हमार माई और हमार भौजी सब जनी चली गईन खेते हरियरा वरियरा लावे, घास पाती करे। अब घरे केहू बाई नाय। बेचारा केतना हमका मोहात है। जब्बे हम कहित हमरी ताई चाउमीन, गोलगप्पा, फुलकी, समोसा कुल लाई लाई दियत रहत है। हम ओका टाइमे नाय दे पाइत कि लावा थोरिक बतियाई ली। मेर मेर का कपड़ा लत्ता जवन कही तवन लाई के हमरी ताई हाजिर किहे रहत है। हियाँ तक कि हमरे स्कूल की फीसो जमा कइ दियत है। घरे ना बतलाब, घरे में बतलाब त हमार चाची वाची वनातिन रहत हिन, कहूँ सुनि लेइहें त चुगली कइ देहीं हमरे माई से और हमरे भौजी से। जात हई वही बगिया में बतलाइ लेबे, बतला के भागि आउब घरे। हेलो। का हो जानू, भुलाई गयू का? याद वाद नाय करतिउ हमका, हमें लागत मोहाबे नाय करतिउ। अरे नाही जानू, ऐसन बात ही नाय ना। जानते हैं, घर में हमरे भौजी रहत हिन, हमरे माई रहत हिन, सब घरहिन में हरदम रहत हिन, मौका नाय पाई थी बतलाए का। अबहीं हमार माई वाई चली गई खेते हरियरा वरियरा लावे, तब मौका निकाल के आए है तुमसे बतलाए। और जानत है, हमारा तुमसे बतलाए बिना जियरा नाय मानत। काव करी, जब सब घरा रहत हिन ना, तो हमहू छटपटातिन रही थी तुमसे बतलाए बिना, लेकिन जैसे मौका पाई तैसे फोन करी थी। चला बढ़िया बाटे, कम से कम फोन कई दियो, हमार जीव जी गवा, नहीं जान लिया तोहरे याद में एकदम मरी जात रहन हम। अबहीं तुहिन का याद करत रहन, आज फोन नाय किए रहे, आज हम खाना नाय खायन दिन भर। आही रे मोरी मैया, एतना मोहात है हमका। और का जानू, जबले तुमसे बतिया ना ली, तबले हमरे पानी ना हजम हुआ, खाना तो बड़ी दूर के बात ही हुए। अच्छा, ई बतावा, मिले उले अउबू कि खाली इहे फोनवे में बतला के हमार जियरा जियउबू? अरे नाही, नाही, आउब मिले। का बताई, वही दिन कोचिंग से छुट्टी भई रही, लई गा रहे रेस्टोरेंट में, जान लिया वही दिन के समोसा चाट भुलान नाय है, अबहीं तक हमार जिभिया चुटुर पुटुर करत है। हाँ, तो आज चली आवा मौका निकाल के, चला फिर खवाए दी चाट चाउमीन। अरे नाही, नाही, अबहीं नाय, अबहीं स्कूलिया बंद बा, हमरे घरा वाले शंका कइ लेइहैं। यह कोचिंगिया चालू हुए दिया ना, तब आई, तब रोज मिला जाए। अच्छा चला ठीक बा जानू, अब फोनवा धरत है, ज्यादा देर ले ना बतलाब, नहीं तब केहू सुन उन ले ना, तो जाए हमरे माई वाई से चुगली कइ दे, अब बाद में फिर बतलाब। चला ठीक बा जानू, ऐसे मौका निकाल के तिनचिक देर बतलाइ लिया करा, हमारा जियरा जी जाए। हाँ, नहीं जानती न हो, तोहरे याद में हम एकदम परेशान होइ जाई थी। जबले फोन ना करतू, तबले हम खाना ना खाई थी। अच्छा ठीक बाटे, मौका मिले तो तुरंते हम फोन करब। आ सुना, जबले हम फोन ना करा करी ना, तबले तू फोन ना करा करा। जब मिस कॉल जाए हर से, तबे फोन घुमावा करा। चला ठीक बा जानू, धरा फोनवा, I love you. रे मोरी माई रे माई रे मोरे बप्पा। ठीक बा जानू, लव you to. ई दशा देखा बहिनी, अब त दुनिया रहे ना, चली जाए दुनिया। ए ग बहिनी कल्याण, ई हमार नंदिया बगियवा में कैसे आई के बतलाती बा? जात है यही लागे बूढ़ा से बताउब। ए बहिनी, अब जल्दी से घरे भाग जाई, नाय भौजी वौजी हमार आई जइहैं, माई वाई ना, त कहिहैं कहाँ गई रही। मेरी लगी यार संग प्रीत ये दुनिया क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने, मैं तो हो गई, मैं तो हो गई तेरी यार दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने। अरे मोरी माई हो, अरे बापा रे, अरे मोरी बहिनी, अब दुनिया रहे ना, चली जाए चली। अब दुनिया ना रहे बहिनी, बतावा, काल्हि काल्हि का लड़की हेत्ते हेत्ते फोन लेहे हैं, अल्ला भट्टू, उल्ला भट्टू करती हैं। का जनी का बा बहिनी, I love to, हमार नंदिया करती बाटे। एक ठो बहिनी हमरे सबके जमाना रहा, बियाह होइगा, गवन होइगा, चिट्ठी चौपाटी बाँचे नाय जानती रहन। चिट्ठी का हुआ, चौपाटी का हुआ, जानता ही नाय रहन। बहिनी, आज काल के बिटिहनी 12, 13, 14 साल का भई ना कि पखना जामिगा, उड़ाई लागी। देखत हऊ बहिनी, आज काल के बिटिहनी के बियाहे के उमरियो नाय भई बाटे, 12-13 साल के हई, तवन हो देखा बहिनी, महतारी बाप का लड़का बच्चा हेराइन का नाय ना कि शादी बियाह के ताईं लड़का हेरे के बा, अपना ही हेर लियती हैं लड़का। अब तो बहिनी दुनिया रहे ना, चली जाए, एकदम चली जाए। भागा बहिनी, जुग जमाना में आग लाग गए बाय, आग। अब रहे ना दुनिया, चली जाए। का जानी कहाँ गई हमरे बूढ़ा, चली उनका बताई, उनका दुलारी कवन कवन गेम खेलत हईन। आहा, बड़ी गर्मी बा बहिनी, घर में तो एकदम रहकुती नाई ना कि तिनची देर बैठी लिया। यही दुआरे बहिनी तिनची हवा बयार लागत है, यही के मारा यही भागी आई थी। अरे हिया अम्मा हे, अरे हिया अम्मा, अब दुनिया न रहे, अब दुनिया जाए वाली बा अम्मा, अब दुनिया रहे ना, अनर्थ होए वाला बा अम्मा, अनर्थ। अरे, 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 का भा रे मोटकी? जे हिया अम्मा, बिट्टी के बियाह कइ दिया, बिट्टी के शादी कइ दिया, जल्दी से अपने घर से विदा करा, जाए अपने ससुरारी, यही में जान लिया भलाई बा, नाहीं होइ जाए अनर्थ। अरे, अरे, ई सब का बा रे मोटकी? ई कुल का कहत है? का रे, अबहीं बिटिया हमार डॉक्टरी पढ़त बाटे, अब कैसन तनिका बियाहे के टेंशन दबाइ लिहिस? ए अम्मा, हम एतना कहबा कि बिट्टी के बियाह कइ दिया बस। अरे बतिया का हुआ, कुछ बतउबू? हाँ, बतावा, अपने बिटिया के इतनी महंग पढ़ाई पढ़ावत है, डॉक्टरी पढ़त बा हमार बिटिया। बिटिया हमार डॉक्टरी पढ़ ले, बढ़िया अच्छा खासा लड़का हेरब, इंजीनियर लड़का से बियाह करब। देखियो कितना बढ़िया बियाह करी थे अपने बिटिया के। बिटिया हमार डॉक्टरी पढ़त बाटे, ओका पढ़ाउब लिखाउब कि हियाँ बियाह कइ दिया बहिन से। अरे हे अम्मा, बिट्टी डॉक्टरी वाली पढ़ाई ना पढ़तिया है। हाँ, तब का पढ़तिया है मोटका? बिट्टी लड़िका होवे वाली पढ़ाई पढ़तिया है। ई पिछुअरवा कौनो लड़िका से लल्लन टाप बतलाती रहिन, कहत रहिन कि I love you जानू, रखा फोनवा, नाहीं केहू दियखि ले। चुप, चुप्पे रहे मोटका, हमरे बिटिया खिलाफ अब एक्को शब्द बोलू ना तो मुँह तोहार तोड़ दियबे। बतावा ले, बिटिया हमार इतनी बढ़िया, इतनी अच्छे से पढ़ाई लिखाई करत बा, आहिन हमरे बिटिया के ऊपर कलंक लगावे। तू ना मोटका, बहुत हमरे बिटिया के देखे जरत हियो। हाँ, तुअर जीव हरदम शंका में रहत है। हमरे बिटिया के पीछे तो परेशान है एकदम। इतने में भलबंसी बा मोटका, हमरे बिटिया के ताई फालतू दिमाग लगायो जिन। हाँ, जौन तहार काम बा उहे करा। ए अम्मा, काहे हमका डांटती है? हम सही कहत है, झूठ नाय बोलत है अम्मा। हट, हट के चलिन जा हमरे सामने से। यही ताई तो कहा गवा बा कि भौजाई कभो नंद के बारे में अच्छा सोचबे नाय करतीन। हरदम कौनो न कौनो जर खोदती रही है भौजाई कि कैसन कैसन नंद का हियाँ से खदिया रही पाई। कोहा बूढ़ा सही बतिया तुहे बतावत है, तो तोहरे मिर्ची लागत बे, हाँ? हमका तो लागत बा ना, तुहू अपने समय में जब लड़कइया में रह्यो तो यह कुल करत ही रह्यो, तबे तोहार बिटियवा ऐसे बाय। बस, हट के चलिन जाए मोटका। चलिन जाए मोटका, ना अब्बे तुहे बताउब हम। हैं? बिना बात कहीं बात कहीं करे आए हैं हियाँ। ए बूढ़ा हे, ढकियला जिन हमका। हाँ, बिना बात के बात नाय कहत हई, जौन कहत हई सही कहत हई। हाँ, कहत हई बियहवा कइ दिया बिट्टी के, ना ऐसे चिरैयन खान उड़ जइहैं बिना पखना के। फिर तू आइ गयू मोटका, फिर आइ गयू। चलिन जायू, नहीं अब्बा फिर तोहार भलमनसी बिगाड़िन दिया। अनाप शनाप बोलबू हमरे बिटिया के बारे में तब। अरे बूढ़ा कइ दिया बियहवा, नाई भाग जइहैं, भाग। की रहा तू मोटका, लइ लिया, लइ लिया, कहाँ भाग है यो? मोटका नहीं त बियहवा कइ दिया, बियहवा। अरे अबहीं केतना दिन के बा हमार बिटिया, डॉक्टरी के पढ़ाई करती बा, पढ़ाई लिखाई कइ ले, डॉक्टर बनि जाए, और बढ़िया इंजीनियर लड़का देख के बियाह करब अपने बिटिया। देखियो मोटका, इंजीनियर से बियाह करबे। हाँ, ऐसे तैसे थोड़ा। बिटिया हमार, बिटिया के बियाह ऐसन घरे करब, बिटिया हमार रानी बन के रहे। ऐसे अबहीं बियाह कइ देबे। ई मोटकी फालतुए दिमाग लगावा करत है आइ के। का बताई बहिनी, घर में हमरे 24 घंटा सब रहत है, एक्को दाईं मौका ही नाहीं पाइत अपने बॉयफ्रेंड से बतलाए का। और यही के मारी गर्मी के बहाना मार के बगिया में आई थी बतलाए, वहाँ नहीं तो। और कहूँ गन्ना में, कहूँ अरहरी में, कहूँ बगिया में, चारी वारी मिले के ताईं बलवाई थी। और हरदम बहरी सबसे चोरा चोरा बतलाई थी, चोरा चोरा मिले जाई थी, हम डराती रही थी। और अब ठीक नाय लागत बा। 18 साल के होइन गे है बहिनी, अब कौन दिक्कत ये बाटे? चलत है आज अपने माई से अपने दिल के बात बताई देबे। काहे से बहिनी, जौने लड़का से हम बतलाई थी, वही लड़का हमका पसंद बा और वही से हम बियाह करबे, दूसरे से बियाह हुआ करब ना। चली अपने माई से बतलाई दी, और बताई दी सारी बात, हमार माई बियाह हुआ वनही से कराई दिए, वनही के साथे हम रही। बहिनी लड़का इंजीनियर हुअबे करे, घर दुआर बढ़िया बा, खेती बारी बाटे पूरा हरे, अपने कास्ट हुअबो करे। जात है बहिनी अपने माई से कहब कि जान हमार माई बियाहवा कराइन दिए। अगर बहिनी हमार माई मान जाए त हमरो बियाह हमरे मनपसंद लड़का से होइ जाए, आ बहिनी सारी जिंदगी खूब खुशी से रहबे। जल्दी है बहिनी हमरे अंगना बारात आए, हमहू दुलहिन बन के जाब अपने ससुरे। राजा की आएगी बारात मेरे आंगन में, राजा की आएगी बारात मेरे आंगन में। ओ मैं तो नाचूं हिला के रुमाल मेरे आंगन में, मैं तो नाचूं हिला के रुमाल मेरे आंगन में। जात है बहिनी आज अपने माई से अपने दिल के बात बताइन देब। बतावा ले, एतनी बढ़िया हमार बिटिया, एतना मन से पढ़ाई लिखाई करत बा, एतना पैसा लगाए के अपने बिटिया के पढ़ावत लिखावत है, तबन हो देखा, हमार पतोहिया कहत बा कि बिटिया के अपने बियाह कइ दिया, ससुरे चली जाए। इनके कहे से हम बियाह कइ देबे? अपने बिटिया के पढ़ाउब, डॉक्टर बनाउब, तब बढ़िया इंजीनियर लड़का देख के तब ओकर बियाह करबे। माई, ए माई। का बिटिया, का कहती है? ए माई, एक ठो बात कही तहिसे, गुस्साबी तौ ना? अरे बिटिया, बतिया का हुए? पहिले बतउबू तब्बे त जानब हम। ए माई, हमरे क्लास में एक ठो लड़िका बा, वसे हम प्रेम करी थी, वही से हमार बियाह कराई दे। काउ कहे? काउ कहे? अब से कहू त? ए माई, एक लड़का हमरे साथवा पढ़त है, और बहुत अच्छा बाटे माई, अपने जात के हुए, वही से हमार बियाह कराई दे। का बहुत पसंद बा माई, हम वही से बियाह करबै। ए हमारी मैया रे मैया रे, मोरे बप्पा, अरे दैया रे दैया, का रे ई तै का कहत है, हैं? हाँ नानी, इहे करे ताई तुहे पठाई थी पढ़ाई का, इहे पढ़ाई जात ही? अब्बा त पतोहिया हमार कहतिन रही ही कि अम्मा बिट्टी के बियाहवा कराई दिया, नाई अनर्थ होई जाए। तुमका हम पढ़ाई लिखाई के डॉक्टराइन बनवैया रहन, आ तू हमार नाक कटावे पे लागी हयू। अरे माई, वसे हम प्यार करी थी, वही से बियाह करबै। अरे भतार काटा मुँह फुकौनो, ई का कहती हयू? गुस्सा जिन माई, अपने जाति हुए लड़कवा, दूसरे कास्ट के ना हुए। आ हे माई, ओकरे तीन तल्ला मकान बा, बड़ा घर बा अम्मा, खूब शीशा उसा लाग बा, बड़ी बड़ी खिड़की लागी बा, बड़ा बड़ा दरवाजा लाग बा। आ हे माई, 10-11 बीघा खेतवा बाटे। आ इहे नाई माई, लड़कवा इंजीनियर हुए, इंजीनियर। चुप्पे रहो। अबे त हमार पतोहिया कहतिन रही, 10-15 दिन के पहिलवे कहत रही कि अम्मा बिट्टी के बियाह कइ दिया, नाई बिट्टी से हाथ धोए लेबू। का रे, सही बात हुए ना? का रे कुकुरिया, ई तै का फाने है, आय? तहिका हम इतनी महंगी पढ़ाई पढ़ावत हई, डॉक्टराइन बनवैया हई, सोचे रहन बढ़िया डॉक्टर वॉक्टर बन जाबू त बढ़िया इंजीनियर लड़िका से बियाह करबै। माई, लड़कवा इंजीनियर त बाय, आ बहुत बड़ुआर बाय। बहुत बढ़िया रुपया कमात है माई, ओकरे थार वार कुल बाटे, टेंशन ना ले। चुप्पे रहियो नानी, अब जबान खोलियो जिन, इतना हम बताइ दिया थई। हाँ, बतावा, अबहीं तू हमसे बताए है, हमार इतना खोपड़ी खराब होइ गए बाटे। अगर तोहार भाई जानी जाए, तब तो ओकरे आग लागी जाए, आग देही में। कहूँ तोहरे बापे से बताइ देब ना, तो तोहार बाप तुमका बोटी बोटी काटी दई है। तोहरे मन का बियाह करई है, तू जानती है, माई भाई है तू, आपन बियाह अपने हेरी लियो। दिया से दुनिया के बारे में कवन जानकारी बा तुमका? हाँ, का जाना थियो? हे मोरे राम, का जानी कौने अफंगा लफंगा से जाई गई, दिमाग लगाई ले है बाय। आई हमार भागिन जाए, नहीं मारत मारत चमड़ी तोहार निकोल लेबे, हाँ? अपने मन का तू भाई है, हमार नाक कटावती है यू, हाँ? भाग, भाग, भाग हमरे लग से, भाग, भाग। चली जाए हमरे सामने से। आ दोबारा अगर ई बात हमसे कहे, हमरे आगे नाव लेहे, त जान ले तहिका मार के हम ही बहाई देबे। तावा, बित्ता भर के भई ना कि चली हईन अपने जिंदगी के फैसला अपने करे। तावा, करी थी अब्बे हम तोहरे मन के, कराई थी तोहार बियाह। तावा बहिनी, 10-15 दिन पहिले न हमार पतोह हमका जनाई देहे रही, कहत रही कि अम्मा बेटी के बियाह कराई दिया, ऐसे ऐसे बात बा, लेकिन हम पतोह के बात माने नाय, वका हम डांट के भगाई दिहन कि भाग, हमरे बिटिया के बारे में ऐसन उल्टी सीधी बात जिन कर, हमार बिटिया पढ़त बा, वका हम डॉक्टरी पढ़ावत है, उ यस कहीं ना सकते। अन हुआ देखा बहिनी, ई भतार काटी पूरा हमार नकिया कटावे पे लाग गई बाटे। अरे दादा, लागत बा बहिनी, एकरी जाति कहूँ मुँह न देखावे लायक रह जाबे। अब बताई बहिनी, अब तो पतोहियो मजा ले अगर वैसे कहबे तो। कहे जब हम कहत रहन तब नाय मानती रही। अब चला मजा लिया। जा बिटिया, मारी तू तो हमरे जीव के सांसत कइ दिहु। नहकई तुहका हम दिल्ली बम्बई लखनऊ पढ़ावत हई। हाँ, भलकू और पहिले तोहर बियाह कइ के पठाई दे होई तब भले रहा। बतावा बहिनी, जौने के मारा हम गएन अपने माई से अपने दिल के बात बताई दिहन कि बाद में ई कहे के न रहे कि हमसे बतायु नाय है, तवन हमार माई हमका डांट के भगाई दीस। कहन माई हमार बियाह वही लड़का से कराई दे, हम ओसे बहुत प्यार करी थी, लेकिन माई हमार मानी वानी नाय। अब पता नाय का हुए, बेचारा हमरे बिना कितना परेशान हुए, कितना रोवत हुए, अब हमरे बिना कैसे रहत हुए। अरे ई का करत है तैं, आय? कैसन रोवत है बैठ के? भतार काटा तोहार माई मरी गई कि तोहार दादा मरी गए? जौन बैठ के रोवती है। अच्छा, मोबाइल लइके बैठी है तू? केसे फोन बतलात है भतार काटी? केसे बतलात है फोन? चल लाओ, हमार दे मोबाइल, मोबाइल तोरे लगे रहई न दियब। ए माई, खबरदार, सब चीज से व्यवहार बा, मोबाइल से व्यवहार नाई न। हाँ, मोबाइल हमार छुइयो जिन। अरे मोरी माई हो रे, मोरे बापा, ये रे, कई भतारा काटा को दिया खा। रहे। छोड़, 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 जल्दी मोबाइल छोड़। ना छोड़ब, ना छोड़ब, हमार जीव भले चला जाए, लेकिन मोबाइल ना दियब हम, हम मोबाइल ना दियब। कैसे ना देबू नानी मोबाइल? हाँ, देबू कैसे ना? अब्बे तहार गटइया हम रेती डराउब कि त छोड़ दिहु मोबाइल। हम ना छोड़ब मोबाइल, हम मोबाइल ना छोड़ब माइया, मोबाइल हमार ना छुआ। का दे मोबाइल हम ना देबे। देती हऊ कि ना देती हऊ? छोड़ मोबाइल। अब बोल, लै लिहन मोबाइल। बताओ का करबी अब तैं? का दे मोबाइल दे दिया माइया, हमार मोबाइल दे दिया, हमार मोबाइल दे दिया माइया। रुकी रहा हमार नानी, दियत है हम तोहका मोबाइल। रुकी रहा, हम तोहरे मनई के कहि दी। पतोहिया तनी हियाँ आव त। का आय अम्मा? आय अम्मा, केथू ताई बलाई हो? बिट्टी डॉक्टराइन बनि गई का? मटका वैसे हमार जीव जरत बा और हमरे देही में आगी ना लगायो, बताइ दियत है, हाँ। देख अम्मा भावा, का एतना जोरे जोरे चिल्लाती रही हो और एतना हड़बड़ी में बलवाई हो? एका लइके जा दूनो मिला, आ कोठारी में बंद कइ दे, आ कोठारी में बंद कइ के हमका ताला दे, ताला मार दे, यही घर से बहिरे एकदम निकरे ना पावे। ए अम्मा, का भावा? का भावा, का ना, एका बाद में पूछियो। पहिले जेतना कहत है, ओतना करा। तुरंत एका कमरा में बंद करा। आ बिना हमरा इजाजत के बिल्कुल ई कोठारी में से निकरे ना पावे, आ ना ई मोबाइल पावे। और हाँ, तोहरे दूनो जनी आपन आपन मोबाइल संभाल के धरियो, बिल्कुल ई केहू के मोबाइल पावे ना। अरे जीजी, का होइगा? कौनो गंभीर मैटर होइगा का जानो? अरे दखिनाही, हमका लागत उहै बतिया जौन हम बतावत रहन ना, उहै बतिया बूढ़ा जान गई। हाँ, हमरे कहे ना विश्वास रहा, अपने आँखी देखे होइहैं त विश्वास भवा होए। करे तोहन का कुछ करे कहत है, तोहन अब सम का कानाफूसी करे है। हाँ, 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 अम्मा, हाँ, बतावा का करे के बा? एका तुरंत कमरा में लइके जा, बंद कर, लइ जा तुरंत बंद कर। ए दखिनाही, बहुत भोगाए हैं अपने दूनो मिला कर ननद रानी। चल मौका मिला बा, यही में कुल कसर निकाल लिया जाए। ठीक है जीजी, मौका चौका मार लिया, दोबारा काई चांस मिले कि ना मिले। चला हो ननद रानी, बिना बियाहे कोहबरे में बैठा। कहत हई दूरे रहू दूनो जनी, हमका छुई जिन, बताइ दियत हई, हाँ। हम ना जाब कोठरी वोठरी में। लइ जा, पकड़ के लइ जा जबरदस्ती, टेंगरिया पकड़ ले, पकड़ ले टेंगरिया, घिरा लइ जा। अब त बूढ़ा के परमिशन मिल गए, अब त तुहे ब्रह्मा न बचाए पइहैं बिट्टी। अरे छोड़ दिया हमका मोटका, ना एक्का लात मारब बहरिया जाके परबू। छोड़ दिया, छोड़ दिया। बिल्कुल ना छोड़ा एका, तुरंत लइके जा कोठारी में बंद कर। अरे बिट्टी, जिंदगी में पहली बार त हाथे लागी है, ऐसे तुमका छोड़ दिया भाई। घिरा ले जा, घिरा ले जा, ले जा कोठारी में बंद कर। आज से एकै सारी जिम्मेदारी तोहरे दूनो जनी के ऊपर बा। जहाँ जायु साथे लइके जायु, जहाँ आयु साथे लइके आयु। अब जहाँ खाना खात के, सोवत के, जागत के, हमेशा एकरे साथे रहू, बिल्कुल एका अकेले नाहीं छोड़े के बा। मोबाइल तो बिल्कुल देखे के ना पावे। अरे माई, काहे ते हमरे ऊपर जुल्म करत है? कैसे छोड़ दे भौजी, भौजी के ना, अब एक लात मारब, हाँ। ए, लइ काहे नाहीं जाता ननिया, लइ जा जल्दी एका बंद कर। ये दखिनाही, घैंचती काहे नाहीं, लइ चल कोठरिया में। अरे नैहर में सीखा सहूर ननदी, तुहै बालम लइ जइहैं जरूर ननदी। हाँ, नैहर में सीखा सहूर ननदी, तुहै बालम लइ जइहैं जरूर ननदी। जाबू ससुरे मा एक दिन जरूर ननदी, चूल्हा फूंकै का परे जरूर ननदी। जाबू ससुरे मा एक दिन जरूर ननदी, चूल्हा फूंकै का परे जरूर ननदी। हर नैहर मा सीखा सहूर ननदी, तुहै बालम ले जइहैं जरूर ननदी। हलाइ दे जल्दी से, बंद कर कोठरी, बंद कर। अरे माई, काहे हमरे ऊपर इतना जुलुम करत है तैं? अरे माई, का तैं निकाल ले हमका, हम ना कोठरी में बंद हुअब। अरे माई, का तैं मान जा, ए भौजी बंद ना करा, ए भौजी निकाल लिया। ताला ला, ताला, ए बड़की पतोहिया, ताला ला, इलाहाबादी ताला ला, लगाइ दी। का तैं माई निकाल ले हमका, निकाल ले। अब तू वही कोठरी में सरा नानी, तुहका बिल्कुल ना बहरे निकरे देबे। अरे मोरी माई हो, अरे दादा रे, ई तो हमार नकिया काटब लपटी आई गई रही। अच्छा हे अम्मा, का करे ताईं बिट्टी कोठरिया में बंद कइ दियो? हमरे कुछ मैटरवै ना समझ में आवत बा। बहुत ज्यादा मैटर समझे के कोशिश जिन करा। हाँ, जेतना कहत है ओतना करा। मैटर समझे नानी। बिटिया हमार गलत रास्ता पे जाती रही, फोन बतलात रही कौनो से। अब एका हमें बिल्कुल पढ़ाई लिखाई सब बंद कइ दिए के बा, और जल्दी से जल्दी बियाह हेर के एका बियाह हमें करे के बा। अरे अम्मा, तू तो कहत रही हमार बिटिया अबहीं नादान बा, कुमसुम कली बा, अबहीं बियाहै न करब, डॉक्टरी पढ़ाउब, डॉक्टराइन बनाउब। सोचत रहन पढ़ाई लिखाई के कुछ काबिल बनाई दी, डॉक्टरिया पढ़ के डॉक्टराइन बनी जाए, लेकिन इनके नानी दिमगवा में जब गोबरै भरि गा बा, तो का करबै करी? करी। अच्छा ना, तू दोनों जनी एका एकदम निगरानी रखे रहो। अब हम जात हई, 2 दिन के अंदर लड़का हेर के एका बियाह कराउब। अरे अम्मा, बहुत सही फैसला लेहे है। हम तो तुसे पहिलवै कहत रहन है कि जल्दी से जल्दी इनका बियाह कराए दिया, नाहीं पूरे खानदानवा के नकिया कटाए लेइहैं। अरे मोटकी पतोहिया, तै सही कहत रहे, लेकिन वही दिन हम तोर बतिया मानेन ना, तैका डांट के भगाए दिहन। हम नाहीं जानत रहन हमार ननदिया हमरे पीठ पीछे छुरा भोंकती बियाए। अच्छा अम्मा, रोवा बिलबिला जिन, अब जवन करे के बा तवन करा। गई बूढ़ा गई। देखे दखिनाही, वही दिन फोने में बतलात रही नी, तब बूढ़ा से जाए कहन है, बूढ़ा हमका जवन मेर हई हई, आज अपना देख लिही, तब इनके विश्वास पड़ गवा। चला अच्छा भा बहिनी, समय रहते पता पाई गई, नाहीं पता नाहीं का होई जात। अरे हे दीदी, दुइये दिन में बूढ़ा बियाहवा करिहैं बिट्टी के, चला अपने सब ब्यूटी पार्लर फेशियल वेशियल कराए आई। अरे चुप रहा नानी, फेशियल वेशियल का मारा गोली, बिट्टी का रखावा, नाहीं ताला वाला तूर के फरार होई जइहैं ना, तो बूढ़ा अपने सबका खदियार जइहैं। हाँ जीजी, सही कहत हऊ। हम तो कहत हई ना, बुढ़िया बिट्टी के सथवा हमहू कोठरिया में बंद कई दे हुआ, तबो सही रहा। कम से कम बर्तन मांजे, खाना बनावे, छुट्टी तो पाई जाइत। हाँ, ये न कहीं नानी के देखा, सोचत हई हम कोठरी में हल जाई, छुट्टी पाई जाई, आ जीजी चले बर्तन मांजे, खाना बनावे, बाजी बाजी मारे, भले ना बुढ़िया बंद करिस। और कहा माता जी, कैसे चलियो? हे अगुआ भैया, सुनी थी कि तू लड़की लड़का के देखवारी करावत है। हाँ माता जी, सही सुने है। अबकिन लगनिया में 15-20 लड़की लड़का के बियाह हम करायन। अरे भैया, एक बिटिया हमरे बाटे बियाह करे लायक, वहू के बियाहवा कहूँ ठीक हुआ। अच्छा अच्छा, लड़की के शादी करावे के बा, तो कैसन लड़का चाही? हे भैया, बिटिया हमार पढ़ी लिखी बाटे, तंची बढ़िया घर दुआर और बढ़िया लड़का बतावा। अरे माता जी, बढ़िया लड़का और बढ़िया घर हेरबू, तब दहेजवा खूब बढ़िया लागे। कम से कम ना तो 50 लाख जुहावा तो बढ़िया लड़का पौबू। अरे भैया, तू तो गाड़ी के आगे काठ धई दिहा। इतना महंग लड़का नाहीं चाही, तिनची और मीडियम वाला बतावा। अरे माता जी, मीडियम वाले में बस खाली वनही अइहैं, जवन दिहाड़ी मजदूरी करत हे, रोज सड़की में काम करे जात हे, ना लेबराई करे जात हे, ना यह खेते वेते मजूरी करे वाले मिलिहैं, और थोड़ा मिलिहैं कम दहेज में। नाही भैया, जैसे मास्टरी वास्टरी करत हुए लड़का, डॉक्टरी वाक्टरी करत हुए, इंजीनियर वंजीनियर हुए, ऐसे कुछ लड़का बतावा। अच्छा, तो सरकारी सर्विस वाला लड़का चाही? हाँ भैया, कम से कम बिटिया के बियाहवा करी, जहाँ जाए तहाँ सुखी त रहे जिंदगी अब है। तो माता जी, 80-90 लाख रुपए के जुगाड़ करा तो बढ़िया लड़का इंजीनियर, डॉक्टर और मास्टर बताई। अरे नाही भैया, 3 लाख दहेज देबै, 3 लाख में कौनो लड़का हुए तो बतावा। 3 लाख में आजकल कहाँ बढ़िया लड़का मिलत है अम्मा? वह मिलिहैं टीचर फटीचर, अजदूर मजदूर, दिहाड़ी वाले। नाही भैया, कौनो लड़का सोझेवता बढ़िया। अरे 3 लाख न देबै, सीकड़ देब, अंगूठी देब, घड़ी देब, आ बेड, अलमारी, बक्सा, फ्रिज, अगड़म बाइस, ई कुल, इहो कुल त देबै। अच्छा ठीक बा माता जी, तू जा घरे आराम से, और जौनी मेर तू कहत हया वही मेर लड़का मिल जाए तो बिहान हम तुहे फोन करके बताई देब। ठीक बा भैया, बताया जरूर, काहे से हमें बहुत अर्जेंट अपने बिटिया के बियाह करे के बा। इतना अर्जेंट काहे माता जी? कौनो मैटर वैटर क बात बा का? हे मोरी माई हो, अगर एका बताई देब कि हमार बिटिया दूसरे से बतलात है, भाग के जवैया बा, तब तो ई बियाहवे ना करवाए। अरे नाही भैया, मैटर वैटर कुछ नाही ना। अब जैसे उमर समय होई गे बाटे, बिटिया बेटारा हुए, शादी बियाह होई जाए समय से, अपने घरे दुआरे जाए, हमहू अपने कर्जा से मुक्ति पाई। हाँ माता जी, ई बतिया तो सही है कहत हू। चला ठीक बाटे, तू जा घरे, हम फोन करके बताउब बनवारी भैया के मोबाइल पे। हाँ भैया, तिनची जल्दी कई दिहा, आ जाए हमें कुल बताई दिहा, ताकि बिहान परसों बारात मंगवाए के अपने बिटिया के बियाह कराई दी। यतना काहे बूढ़ा माई अकतान है बियाहवा करावे का? चला कौनो बात ही नाहीं ना, पुरनिया मनई हुए कि जान बीमार उमार रहत हुए, सोचत हुए बियाहवा कई दी, नाहीं मरि वर जाब तो भाई भौजाई के का हुआ थी। गजवधर पांड़े बहुत दिन से परेशान है, उनके बेटवा के बियाह हुआ त नाहीं ना। बेटउआ पढ़ा लिखा बाटे और मतलब भरे घरो दुआर बाटे, खेती बारी बाटे, नौकरिया नाहीं ना, नाही सही कम से कम खेतवा बरिया त बा। चला भाई यही लड़का से बियाह कराई दिए इनके बिटिया के। ए बिटिया, अब तोहार बियाह कराई दिहन, अब तू जा अपने घरे दुआरे, अब अच्छे से रहियो। हम ना जाब ससुरे, हम कह दिया था माई, हम जाब अब ना ससुरे। हम ससुरे ना जाब माई, हम कहे ना हमार बियाह ना करावा। हम पढ़ाई कइके डॉक्टराइन बनब, हमार बियाह ना करा, तू जबरदस्ती हमार बियाह कराई दियो। ए बिट्टी, अब का रोवती है? अब तो जवन हुए के रहा तवन होई गवा। जा वही बूढ़ा खिया डॉक्टराइन बनियो। ए बिट्टी, अब नैहर छोड़ा, जा अपन। ससुराल सम्हारा। बुलबुल का ये घर ननदी, कुछ दिन का ठिकाना है। भैया भौजी का ये घर ननदी, कुछ दिन का ठिकाना है। बन के दुल्हन तुमको आज पिया घर जाना है। बन के दुल्हन तुमको आज पिया घर जाना है। भौजी, हम ना जाब ससुरे, हम ना जाब, हम ना जाब। अरे हे मोटकी पतरकी, लइ जा जल्दी गड़िया में बैठाव, नाहीं कहूँ और कुछ कहि दे त हमार त नकिया कटि जाए। लइ जा जल्दी गड़िया में बैठाव, जाए जल्दी ही हियाँ से। You are right. Okay mother in law. छोटकी हमरे पीछे कमिंग, आ नंदी का गाड़ी में बैठाइंग, आ जल्दी से ससुरे भेजिंग। ओके जिठानी जी, या फॉलो मी। अरे ननद रानी जी, रोना गाना बंद करा, चला गाड़ी में बैठा, जा ससुरे, बूढ़ा बुढ़ऊ के सेवा करा, हस्बैंड के साथे घूमा टहरा, ऐश करा। हाँ, का झूठे रुआवती है यू? हाँ? का बताई बहिनी, मारे रिस के दुइये दिन में अपने बिटिया के बियाह कराए के पठाई दिहन, ससुरे चली गए। लेकिन बहिनी, हमार करेजवा फाट जात बा। आज हमार बिटिया चली गई हमका छोड़ के। चला कौनो बात ही नाहीं ना, आज नाहीं बिहान बियाहवा त करइन का रहा। कई दिहन अच्छा भवा, इज्जत से अपने घरे दुआरे चली गई, ना हमर नकिया कटाई देतिन त टोला मोहल्ला गाँव देश में जिला जवार में केहू मुँह देखावे लायक न रह जाइत। जा बिटिया, जहाँ रहा सुखी रहा। अरे मलकिन, कब से बोलावत हई, कुछ बोलत ही काहे नाहीं हयू? का बोली का? हमार मूड़ पिरात बा, हम बोलब ना। चुपाई मार के चले जा हमरे लग से। अरे हमार मलकिन, गुस्सा काहे होती हयू? हटिन जाया, छुआ हुआ ना हमका, बता देत हई, हाँ, दूरी रहा। अरे का होइगा मलकिन, अब हमार तोहार शादी होइ गए बाटे, आ दोनों जने पति पत्नी हई, तब काहे ऐसा कहती हयू? हम कहती हमार मूड़ बहुत पिरात बाटे, हमसे बोला वाला जिन, अ ना हमरे लगे आवा, ना हमका छुआ हुआ। हाँ, इतना हम कहा दिया था। मूड़ पिरात बा? अरे तो पहिले काहे नाहीं बतायू? हम दवाई लाए ना आए होइत। चला कौनो बात नाहीं ना, दवाई लाए के दे दी, अब खाई लिहू, आराम होइ जाए। दवाई फवाई रहे दे तू लइके आवे हमारी ताईं, खाली हमरे लग से चला जा बस। भैया, ए भैया, तनी बा दुआरवा आई जा, दुल्हनिया कुछ खवाई दी। वाह, देखा माई आई गए। अच्छा ठीक बाटे, हम जात हई बहिरे, तू कुछ खाए पी लिया, तब अब बाद में बातचीत होई। छिन्नी गाड़ू मत छड़ाऊ, इनका देखे हमार देह जरत बा, काहे का इनसे बतलाई। दुलहिन, ए दुलहिन, जब से आए है कुछ खाए पिए ना आए है, हना लिया गरमा गरम पकौड़ी छान के लाई, लिया खाए लिया और ठंडा ठंडा पानी पी लिया। हम ना खा पकौड़ी झकौड़ी, लेके जा। अरे दुलहिन, ऐसा नाय कहा जात, खाए लिया, दुइये चार ठो खाए लिया। कहत है हमार मन नाय कहत बा खाए का, तो कैसे खाए ली? हम खाब हम ना, लेके जा। ए दुलहिन, सब आपन माई दादा छोड़ के एक दिन ससुरे आवत है, अब इहे तोहार घर हुए, खाबू पीबू ना तो कैसे रहबू? कहत है हमार मन नाय कहत बा खाए का, तो कैसे खाई ली? अरे लग से एका कुल लइके जा, आ हमका छोड़ दिया अकेले थोड़ी देर। अच्छा ठीक है बा, नाय मन कहत बा त जिन खा, यही धई दिया था, अब जब मन कहे तब खाई लिहो। पढ़ैया लिखैया लड़की रहीन, जल्दी में बियाह होइ गवा, नाय नीक लागत बा अबहीं, धीरे धीरे रहे लगी है, सब अच्छा लागे लागे, खाए पिए लगी है, है नहीं त बूढ़ा टूढ़ा नहीं त जानत हईन कि हमार खाइन के ना मन कहत बा। भूख त हमरे इतना जोर लाग बा ना, मन त कहत बा पूरी थरियवा के पकौड़िया चट टकाई जाए। हमार हमरे बॉयफ्रेंडे में लाग बाटे, त का हमका हियाँ नीक लागे? कैसे कैसे जुगा। अरे हाँ, यही हमार दुल्हवा उछिन्नी गाड़ा मोबाइलिया यहीं धई के चला गा बा। चला, कुछ तो अच्छा काम किहिन। ए दुलहिन, पानी वानी पिए के मन कहे, नाहीं और कौनो चीज के जरूरत लागे त हमका गोहराए लिहियो, अकेले निकरी जिन। नाहीं, हमरे पियास वास नाहीं लागी बाटे अम्मा, ई कहत हई ना, हमरे गर्मी बहुत जोर लागत बा, थोड़ी देर बहरवा चली जाई, पिछुआरवा। नए नए जमाना के लड़की हुए बहिनी, छोट छोट कपड़ा सब पहिर आए हैं, आज ढेर कुल्ले पहिरवाए हैं सब, वही से गर्मी लगतिन होए। अच्छा ठीक बा दुलहिन, यहीं पिछुआरन जाई और कहूँ जिन जाई। ठीक बा, पिछुआरवा जाब। चला कौनो खान बहरे निकरे के त मौका मिला। हेलो। अरे हमार जानू, अरे कहाँ तू रहिउ इतना दिन से, फोन फाटा कुछ नाई किहू? अरे काव करी, हमार माई दादा हमार बियाह कराए दीन। बियाह कइ लिहू तू? अरे मोरी माई, हमसे एक्को आखर बतउबो नाई किहू, अब तू बियाह कइ लिहू? कहिया, कब, कैसे तोहार बियाह होइ गए इतना जल्दी? हो डार्लिंग, सात जनम तक साथ निभावे के वादा किहे रहिउ, जिए मरे के कसम खाए रहिउ, ऐसे तू कैसे बियाह कइ के चली गइउ हमका धोखा दइ के? अरे तो हम का करी, हम बहुत मजबूर रहन, हमें कि हम बतावे के मौका ही नहीं मिला कि तुसे हम कहियो बताई दी। दुइये दिन के डार्लिंग, गजबई तू धोखवा दई के चली गइउ। अब हम जियब ना, तोरे बिना मरि जाब। अरे रोवा ना, जौन हाल तोहार बा, वही हाल हमरो बा, हमहू तोरे बिना जी ना पाउब। ई मोछड़वा दहिजरा क पूत जौने से बियाहवा हमार भई बा, वो हमका तंचौ नाहीं पसंद बा। हम एकरे साथे रहबो अब ना। हाँ, जब तुहे पसंद नाहीं रहत, काहे के बियाहवा कइ लिहू फिर? अरे हमार माई दादा जबरदस्ती बियाहवा कराइ दीन, हम जाती नाहीं रहन, हमका जबरदस्ती पठाई दीन। अच्छा, अच्छा, ई बतावा, अब तू काव चाहती है? का चाहत है डार्लिंग, तोरे बिना हम जी ना पाउब। तू चला आवा, हमका भगाई लाई चला। हाँ, सही कहती है डार्लिंग। हाँ, सही कहत है। जल्दी आवा, जल्दी हमका लेके चला हियाँ से, हम हियाँ रहबो अब ना। चला ठीक बाटे, तब फोन धरा, हम दिमाग लगावत हई, और जैसे जैसे हम एक प्लान बनाउब, तुहे फोन में बताई दियब, वैसे वैसे करियो। ठीक बा हमार बाबू सोना, जल्दी करा, हम हियाँ रहबो अब ना। बस, बस, एक दिन खाली तू इंतजार करा, बिहाने तुहका हम भगाई लाई चलब। ठीक बा, फोनवा धरत हई, नहीं केहू सुन उन ले तो हो जाए गड़बड़। चला, अपने सोना डार्लिंग के लगे फोन कई दे है, बिहान चला अइहैं, अब बिहान हम फरार हो जाब। हाँ, हियाँ रहब अब थोड़ा। केहू देखात त नाई ना, जैसे इनके घर मनइवै नाई है केहू। अरे केहू बा? का भैया, कहाँ से आवत है? हम चिन्हत नाई है। अरे हम तोहरे पतोहिया के मौसी के बेटवा होई, उनके माई के तबीयत बहुत खराब बा, अस्पताल में भर्ती हैं, आए है ई आने। आने आए है, लेकिन भैया हम तुमका चिन्हत नाई है। अरे तो जब कबहू देखे ना हुई तो का चिन्हबू? ओ बलावा बहू चिन्ह ले, और जल्दी पठावा, उनके बहुत हालत खराब बाटे। ये तो उनके भैया वैया चला आए होते। भैया वैया हुआँ सब अस्पताल में है, हमहिन का पठाइन कहिन जा तू लिया आवा जल्दी से। बलावा जल्दी पठावा, बहुत सीरियस मैटर बा। दुलहिन, ए दुलहिन। का अम्मा, के तू बलाई हो? दुलहिन, इनका चिन्हत हयू? हाँ अम्मा, हमरे मौसी के बेटवा हुए। ए दुलहिन, तोहरे अम्मा के तबीयत बहुत खराब बा, अस्पताल में भर्ती हैं। का कहियो अम्मा, हमरे माई के तबीयत खराब बा? अरे अम्मा, हमका जल्दी पठाई दिया, हम अपने माई के देखे जाब। अरे मोर माई, तई का का होइगा? अम्मा, हम जाब अपने माई के देखे। बाबा जी नी दुलहिन, अब्बे संझक भैया अइहैं त लइके पठाई दिया, जइहैं देखाइ लइहैं तोरे माई का। चुप रहा तू बूढ़ा, हुआँ हमार माई सीरियस है, आ तू कहती है संझल पहुँचाओ, हम यही लागे जाब। अरे भैया, हमका जल्दी लइके चला। पठाई दिया, हमरे मौसी के जिया भरोसा ना है, कम से कम हम जल्दी पहुँच जाइए, वहाँ तक देख लेइहैं। चला ठीक बा, दुलहिन माई के तबीयत खराब बा, तो जा फिर देख लिया। अच्छा हे अम्मा, जाती नहीं तो मार दे दिया, दे दिया, मार सरिया वाली दे दे, मार के चले आई। अरे जा तो अपने माई के देख के चली आई, का तो सरिया वाली ले जाई। जा खाली अम्मा पता नहीं कितना दिन पहले उठी, सरिया वाली कम से कम मेरे पहले। अच्छा ठीक बा, मैं आवत दीदी, चला तू ले जा। तू ही चार ठो का लोग अम्मा, पूरा सूटकेसवा ले आवा, हम ले जाब, वही जौन मन के पहिरब, नहीं लौटाई लाऊ। हाँ, हमार गहनो वहनो दे दिया, जौन मुँह देखाई मिला बा, और जौन कुली बा। का करबू गहनवा ले जाए के दुलहिन? गहना वहना हरदम लइके आवा जावा नाई जात। ये अम्मा, कि जौन हमार माई ठीक होई जाए, ओकरे बदिया हमरे नैहरवा बियाह परा बा। लेहे जाई, न पहिरे ओढ़े रहब तो सब कहिहैं इनके बूढ़ा कुछ देहे नाई हैं। अच्छा ठीक बा, फिर ले आवत है गहना लेहे जा। तोहरे कनवा मा के बहुत नीक लागत बा। दई दिया तू, एक आध दिन हमहू पहिर के सौकिया बुताई लीत।